बरसे रंग गुलाल शाम तेरी होली में, बरसे रंग गुलाल शाम तेरी होली में। रंग देखन को लक्ष्मी जी आई, रंग देखन को लक्ष्मी जी आई, बिद्या हो गई लाल शाम तेरी होली में, बिंदिया हो गई लाल शाम तेरी होली में। अरे गाओ गाओ ललका, बड़ा नीक लागत बाटे गनवा ई तो, होली वाला गाना तू गावत बाटी। आज हमरे बिटिया दमाद आवत बाटे और रंग वन्हे बड़ा कायदे से लगाइयो कि वहू जाने कि हाँ, ससुरारी में ऐसन मेर होली खिलाई जात है हमरी। अरे हे अम्मा, चिंता ना लिया, इतना कायदे से रंग लगाई देब, इतना कायदे से रंग लगाई देब कि उन्हें सात जन्म तक याद रही कि हाँ, हमरहू केउ रहा, रंग लगाई रहा ससुरारी में हियाँ। अरे हाँ हाँ, ठीक बाटे बहिनी, लेकिन जौन गनवा गावत रही बड़ा नीक लागत रहा। उ गनवा तनी से फुरियाई देतिउ, हमहू सुन लेते, और जे अपन देखत बाटे वीडियो वनहू सुन लेतिन, और वीडियो का सब्सक्राइब भी चैनल के कइ देतिन। अरे अम्मा, रह जाबो तू लड़े का लड़े, मने वीडियो का सब्सक्राइब कइ जात है कि चैनल के यहाँ सब्सक्राइब कइ जात है? भैया चैनलवा का सब्सक्राइब कइ लिहो, वीडियो का लाइक कइ लिहो, कमेंट कइ लिहो। बरसे रंग गुलाल शाम तेरी होली में, बरसे रंग गुलाल शाम तेरी होली में। रंग देखन को गौरा जी आई, रंग देखन को गौरा जी आई, माला हो गई लाल शाम तेरी होली में, माला हो गई लाल शाम तेरी होली में। अरे तो बिहान होलका होलका जलाई जाई, तो गांव जवार में देखते बाटे लड़के आपन कंडा वंडा पाती वाती बटोरत बाटिन। अरे अपने सबके जमाने में रहा, जानत रहे का करा जाए, जावा जाए, केहू उनके खरही गांजा रहे, केहू उनके भिठौरा गांजा रहे, केहू उनके खरही मा से चार बोझ पाती चले लिया जाए, और कहूँ उनके भिठौरा मा से 10-10 झउआ कंडे निकाल लिया जाए। यही मेर कह कह के इतना भारी होलका बन जात रहा, इतना भारी होलका बन जात रहा कि जब राती किहाँ जले तो अपन चार छरास गाँव में हियाँ देखा यही मेर का जलत रहा। अरे हाँ अम्मा, सही कहत बाटू। हमरहू सबके जब छोट छोट रहा गया, होलिका होलिका जलाई जात रहा, तो अपन खेते खेते मा से पाती बांध बांध लेके आवा जाए, बोझ बोझ अपन रेड़ बड़क के काटा जाए और कंडी वंडी सबसे मांगा जाए। और जब केउ कंडी वंडी ना दिए अपने घर से, तो देखा जाए बगिया उगिया में उनका भिठौरा का जरा आधा भिठौरा गायब कर दिया जाए। चिल्लाओ जौन चिल्लाए को, तुम्हें जौन गरियाओ गरियाओ, कहा जौन तुम्हें कहा को, का करे बाटे। लेकिन अब के समय बाटे बहिनी, बच्ची देखत बाटू कौन मेर के होई के बाटे। अरे होलिका होलिका तो केहू किनारे जाहा नहीं चाहत कि हाँ, मतलब जाए होलिका जलावे। मने अपन जैसे कि जौन संस्कृति होत है, अपन त्योहार होत है, अपन कल्चर धीरे धीरे सब भूलत जात है। मने सब शहर रख लेत है, गाँव में जौन थोड़ बहुत छोट छोट लड़के बाटे, उनका डांट वाट कहीं एकदम से ना चुप मारे बैठा देत है, कहूँ नहीं जाए बाटे। अरे जलावे के चाही, अपन संस्कृति होए, अपन त्योहार होए, अपने सब नाई मनावा जाए तो के मनाई? आवे वाले समय में अपने लड़के बच्चे तो कुछ जनबे ना करिए कि हाँ, हमरे धर्म में यहाँ कौन कौन त्योहार होत रहा, काव काव कैसे होत रहा। तो जलावे के चाही कि नाई जलावे के चाही? अरे अम्मा, तुहू भला हो जौन कहत बाटू, मने अपन त्योहार के मनाए छोड़ देत बाटे। अब देखत बाटू धीरे धीरे विलुप्त होत जात बाटे, ये में अपने ही सबके सबसे बड़ा कमी बाटे। अरे आवे वाले समय में यहाँ अपने लड़के बच्चे के पता ही नहीं रही कुछ कि हाँ, का हुआ, का का हुआ। अगर जो अब जाए कहीं शहर में यहाँ पूछ लियो कि हाँ, राम के पिताजी के का नाव रहा, राम के लड़के के का नाव रहा, राम के माता जी के का नाव रहा, तो केउ बताई नहीं पइहैं, एका तक नहीं बताए पइहैं कि रावण की पत्नी का नाव रहा, रावण के बेटवा का नाव रहा, ई केउ नहीं बताए पइहैं। तब इहे तो कारण बाटे कि अपने सब ना मनावे के वजह है कि अपने सबके लड़किन बच्चन भूलत जात बाटिन। अरे, उ बतिया तो सहिए बाटे बच्ची। अब बिहान होलिका हुआ, होलिका दहन काहे होत है, होलिका काहे जराई जात बाटे, इहे नहीं पता हुई आधा जने लोग कहिया तो जान पाई बाटे, इहे नहीं जरा हुआ, पता हुई। ओ, दो चार हजार जने ऐसन मेर हैं कि हमें ज्ञान बाटे चला आवत है कि अरे होलिका एक स्त्री रही, ओका जलावत हो, ओकरे नाव से ना होलिका जला जात है, होलिका जलाए बंद करो। अरे मूर्ख लोग, पहले एका ध्यान दियो, होलिका एक स्त्री तो रही, पर वो अपने कर्म से ना जली रही, अपने कर्म से जलाई जाती बाटे। अब अगर जो कोनो राक्षसी रहे तो ओका स्त्री मान के हम पूजी तो उ गलत चीज बाटे ना, उ गलत चीज है। होलिका काहे जलाई गई, होलिका कौन नजर जलाई गई, पहले ओकरे बारे में जानो, ओकरे बारे में पढ़ो, फिर ओकरे बाद ही ज्ञान बांटो केहू के। अच्छा चलो, उ कुल छोड़ो, हटाओ ये कुल बात। तू बहिनी अपन गनवा पुरवाओ, गनवा इतना बढ़िया गावत रही, फालतू में दूसर दूसर बात आई गवा। बरसे रंग गुलाल शाम तेरी होली में, बरसे रंग गुलाल शाम तेरी होली में। रंग देखन को सीता जी आई, रंग देखन को सीता आज आई, मेहंदी हो गई लाल शाम तेरी होली में, मेहंदी हो गई लाल शाम तेरी होली में। बरसे रंग गुलाल श्याम तेरी होली में, बरसे रंग गुलाल श्याम तेरी होली में। रंग देखन को राधा जी आई हो, रंग देखन को राधा जी आई, अंगिया हो गई लाल श्याम तेरी होली में, अंगिया हो गई लाल श्याम तेरी होली में। अरे कहो ललका, इतना रंग अबीर काफी बाटे तुम्हें अपने नंदोई का रंग लगावे खातिर? अगर जो अपने नंदोई का रंगा लगावे खातिर कम पड़त हो बहिनी, तो बताओ और रंगा मंगाए दीत बाटन, ताकि उन्हें लगावे में यहाँ तनिको भर कमी ना मिले। उन्हों तो जाने कि हाँ ससुरारी में हमार सेवा सत्कार कायदे से ना भय बाटे। अरे ए अम्मा, तनिको कम नाई बाटे, इतने रंग मइहाँ तो डूब जइहें एकदम से ना, एका जान लियो। अरे देखत बाटू, तीन कोहली तो वैसे बाटे, ऊपर से ना बाहर रखा है, बाल्टी भर कर रंग रखे बाटी, मने रंग के कमी बाटे? आवे तो जवन न पहले, यही रंगा मइहाँ उन्हें ना घोर देन तो लगे नाव नाई हमार ललका, यहो जान ले, भले मोटका जिज्जी नाई बाटी, अकेले काफी बाटी हम। नाई, नाई बहिनी, हम कहे हैं सके रंग उंग कम ना पड़े बच्चा ही। मने पहला बात तो आवत बाटे, दमाद हमरे हमरे घरे घूमे, और वो होली के दिने, तो होली के दिने अगर जो उनका कायदे से सेवा सत्कार नाई भवा ना, तो दोबारा का कहिए कि हो देखो ससुरिया जाए कौन फायदा बाटे, कौन मतलब निकलत बाटे, होली ढंग के खेल वेल नाई मिलत बाटे। अगर जो कायदे से होली खिलाइबो, तो बार बार होली में लेके अइहें हमरे बिटिया कहिया, यहो जान लियो। अरे, ई का रे कलुआ, ई का रे? तोका तोरे बुढ़िया माई मिली बाटी रंग डाले कहिया? मने जाई जात बाटे भाग कहिया से, मने चल फिर नाई पाइत बाटे, आए बाटे तू हमरे ऊपर रंग डाले, ई नाते हम घर से बाहर ना निकलन बाटे कि गाँव गड़िया निकल बाबा तुरंते रंग लिहे, और तू आए बाटे हमरे ऊपर डाले, जा भाग, भाग, भाग यहाँ से भाग। ना माई ना, हम तो ना जाबे। मने बताओ, गाँव जवार वाले सब होली खेलत बाटे, आ तू ही ना रंग लगइबू? देखित बाटे दुनिया भर के ज्ञान देत रहू कि मने अपने पूर्वज कहिया अपने जे बड़ा बड़कवा बाटे उन्हें होली खेले के चाही, होलिका जलावे के चाही। मने जब तू ही नहीं होली खेलबू तो हमरन कैसे होली खेला जाई? लगाओ रंग लगाओ, हम तो ना छोड़ब बिना तोहरे ऊपर रंग डाले, एक बात का ध्यान रख लियो। अरे ए कलुआ, तोका जेकर के समझ में नहीं आवत बाटे, मने घरे के आदमी के ऊपर आए बाटे रंग लगावे, जाके यहाँ बाहर होली खेलते हैं लड़के उनके साथ, हाँ? कौन जरूरी बाटे तुम्हें घर में यहाँ आए कहीं होली खेले कहीं? मने बताओ, घरे के आदमी तुम्हें मिला बाटे रंग लगावे खातिर? जाओ, जाओ, गाँव जवार में अपन खेलो। अरे बुआ के लगाओ, भौजी के लगाओ, मामी के लगाओ, सबके लगाओ, होली जाए कहीं रंग लगाए कहीं। तू यहाँ आए बाटे घर में माई के ऊपर रंग फेंके, जौन की चल फिर नाई पावत बाटे सुतारे। अरे ये चाची, तू तो जानत है नहीं कि काहे माई के ऊपर आए रंग फेंकित बाटे। अब भाग भाग पहिया नहीं, हमार रंग बर्बाद नहीं होई, समझो? और केहू के ऊपर जाए थे हम फेंके, भाग लिए थे, उनके ऊपर रंगे नहीं पड़ते, हमार रंगा बर्बाद हो जाता है पूरा भुइयां गिर के, नीचवा गिर के। तब बजे बताओ हमार नुकसान है कि नहीं? अब माई के ऊपर फेंकब हम, तो वो चलिन दौड़ नहीं पावत, भागिन नहीं पावत, तो का भागी हैं? हमार रंगा उनके ऊपर पड़ जाई और हमार हिसाब चुकता हो जाई, बात खत्म। पैसा लगाए ना रंग फेंके खत्ती, ऊपर सबके ऊपर फेंक देबे। अरे जाओ, तोहार हैजवा काटे, तोहार नास हुए। मने तू अपने माई के ऊपर रंग फेंकत बाटे हो। अरे तोहार कहाँ दिमकवा घास चरे लगे बाटे, बुद्धिया तोर भरभष्ट होई गए बाटे। ये का बताओ तनी तो हम मत। चल फिर वैसे नहीं पाइत बाटे, ऊपर से रंग फेंकत बाटे ते। अब भीग जाई पूरा कपड़ा, चली बैठ के नहाई, सुबह में नहाए रहन मैं हम। अगोरित बाटे अपने बिटिया दमादे कहिया, और तू आए बाटे हमरे ऊपर रंग फेंके। चला जा, नहीं तो अगर जब पकड़ पाए तो देखो ऊपर से देवे के बात का ध्यान रख लियो तू। अच्छा ठीक बा, रहे दे, रहे दे, अब जा, जा, बहुत होई गए तोर वाली, ना फेंक रहा हूँ, रहे दे। अच्छा तो ठीक बा, हम जाइत बाटन, रंग नाई फेंकब वहीं, लेकिन अब्बे आइब जरूर। एक बात एका ध्यान रख लियो, जब अब्बे आए जइहें बुआ ना, तब अब्बे फुफ्फा के ऊपर हम बुआ के ऊपर रंग फेंकब। और जाने रहो तोर सब बतायो ना कि कलवा चुप्पे में नहीं आई। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस जरूर कर दिया जाए। और आपो लोग भी होली अच्छे से ना मनाओ, बढ़िया से ना मनाओ और अपन त्योहार खूब मौज से मनाओ।